अरे भैया, बिलान दास प्रधान कौने गाँव पर रहत है? भैया, यही गाँव पर रहत है। यही पा? हाँ, यही पा, ऐसे पक्के वो चला जाओ। घरा कौने ओर है, बिचो? हाँ, बिचो के मतलब पहले है। अच्छा, अच्छा। हाँ, ये पक्के वो गए सीधा। उनके घर ही गए प्रधान। चलो। भैया, बिलान दास प्रधान के घर कौन हो? यह हो भैया। अच्छा, आप ही हो? हाँ, हम ही हो। जय राम। जय राम। बैठो, बैठो। कुर्सी और ना देखात है। कुर्सी ले आओ रे। मंगाई तो भैया, कुर्सी मंगाई। तो कहा हलिया, कहाँ से आए हो भैया? बढ़िया है। बैठो। लड़िका एक ठो सुधियान ना तोहरे? हाँ, है लड़का, शादी के शादी देखे। कौन सा लड़का? यह लड़का होय का हो? यह लड़का होय। देखो तो कितना संस्कारी है, कहते भरे जैसे। संस्कारी देखा। नाहीं, बहुत एकदम एक नंबर के देखत हो। नहीं, नहीं, ठीक ठाक बहुत बढ़िया लड़का। तो काहे नहीं अभी तक सदिया किहे हो, उमरिया ढेर होइ गए। अरे ढेर होइ गए, हम ये सोचे ना प्रधानी उरधानी जीत जाई तब करी, अब जीत गए ना तो अब करबे, बढ़िया धूमधाम से करब। अच्छा। ये बात रहा ना। तो प्रधानिया के रुपया आई तब तो करी है। अब कुछ भी सोचो, लेकिन अब प्रधान हन तब तो आ जाए हमरे महारोप तू। नहीं, नहीं, सही है, बिल्कुल सही है। तब। और बढ़िया है? बढ़िया है। तोहरे सबके का कारोबार है? हमरे सबके कारोबार खेती बाड़ी है। नहीं, नहीं, से तो दहेज जो है, दे पैबो। खेती बाड़ी करा जात है, गन्ना उखड़ी छोला जात है। काहे ना दिया जाए दहेज? हाँ, आप कुछ सोचिन के आए होबो ना, हमरे यहाँ आए हो तब। तब और का? तो वह बतिया पर जात है। पानी वानी मंगाई? तो कै में पढ़त हन? अरे बहुत पढ़े है वो, बीए किया है, बीएससी किया है, एमएससी किया है, बीएड किया है, बहुत डिग्री है ओकरे। अच्छा। हाँ, बहुत पढ़ाए लिखाए भैया, बहुत पैसा लगाए। अच्छा, अब चुप रहो, जा पानी ले आओ भैया, तो पानी पियाओ। बहुत लम्बे घर है, पियासा होइ गयन हो। कहाँ से आए हो? अरे, दिन बैठे पुरवा से आइत है। दिन बैठे पुरवा, अच्छा, वो बाराबंकी से आए हो? हाँ, बहुत लंबा पड़त है। बहुत गर्मी है, बहुत घाम है। ला भैया तो। देव पनिया, देव नहु देव। पानी पिया जाए भैया। बड़ी प्यास एक दिन है बाबू। अरे, एका खाए लियो। खा भैया भेलिया। कुल भेलिए खा लियो। और मंगाओ भेलिया। ना हो रहा। वतरे रहा भैया, धरा रहा, नहीं। अरे, गेहूं का सीजन चला था ना भाई, कुल खत्म हो गया। मजरो पूरा खाएगी। तो तोहरे ना पीबो? ना, हमरे का हमरे का पीबे यार, अब तू रिश्तेदार हो तो अरे, यार, पनिया पी लियो कम से कम, पनिया। ना, पनिया ना पीबे, मैं कुछ भेलियो तो नहीं बचा। और दी? रहा दियो, खाए वाला चीज है ये, अरे, पनिया कितना पिया भेलिया मंगाओ, जब चक्कर कह दिया ना भैया, तब काव का तू है बतिया रटे हो। चाय वाय बनवाई कि ना पीबो? ऐसा गर्मी के महीना चाय तो पीबो ना तोरे सब। चाय नहीं पीबो। का तो ठंडा मंगवाई दी। रहा दियो ठंडा वंडा। नाई पिए ना? हाँ, सही कहा, तो नाई पीबो ठंडो, काहे से कि ऐसा अगर पी लेबो तो तबीयत खराब हो जुकाम पकड़ लिया था। वही कही थे ना। तो अब बाकी दो रसा दिना है ना। हाँ, हाँ, वही कही थे। तो का करे के, बियाहवा करबो? हाँ, करब भैया। अब ना करब तब कब करब? बूढ़ हो जाई तब करब। वैसे उमरिया तो हो ही गवा है। उमरिया ज्यादा ना है, 32 साल है भाई, उससे ज्यादा ना है ओकर। 32 साल? तो कहो 32 साल ज्यादा होई गवा? दारू शराब तो नहीं पियत खात है? अरे, दारू शराब के बात करत हो, एक ठो डली ना है मुंह में। एकर सबका नाम ना लिया करो हमरे सामने। तू चुप रहो, हम बात करी था, तू का, तू लड़का हो, लड़का घर रहो, तू काहे बोलत? जनते हो आजकल के लड़के हुए थे। आजकल के जमाना में जैसे दारू शराब एक ठो फैशन समझ ली ही। नाही, उ सब कुछ ना है भैया, ओका कुल बहुत धन दे के करो। हाँ। और जब लड़का पियला निकल जात है, सब बेच बिकिन खाए लियत है, बेकार हो ऐसा जात। कौनो बात नहीं हुई, ठीक है, कौनो में कमी नहीं है। तो खेतवा तो कितना परत है भैया? खेतवा है जौन हुए 60-70 बीघा खेत है। अच्छा। और घर द्वार तो हमार देखते हो, पूरा एकदम अग्गा मग्गा चारों तरफ दिखाते हैं। प्रधानिया जीतो तब बनवाए हमें जान। हाँ, जैसे जीते ना, 6 महीना बाद बनवाए डायरेक्ट। कमैया ढेर है नहीं? नहीं, नहीं, असल में कमाई हमार और अलगे से है। अच्छा, अच्छा। हाँ। दुई नंबर वो चलत होई। सब कुछ चलत है। अब देख लो लड़कवा हो। देख लो भाई। लड़कवा तो देखे थे, ठीक है, बाकी तो तय तमाम देख यार, ये समझना बाबू। तनी भर ऐसे ही चलाओ, देख लिए। देख लो भैया। देख लो शकल सूरत से एकदम। तय उठा बैठो। उठावत बैठावत का हो भाई? नहीं, देख ली भैया। अरे भैया, लंगड़ उंगड़ ना आए है वो यार। तू रिसियात का है भैया, मैं देखबे ना की। ना, तो भाई आदतिया तोहरे ना, तू का तो उठो बैठो, ये कोई कौन तरीका हुआ है? तो जैसे मांग जांच का है भैया? मांग जांच हम देखो, कुछ नहीं मांगी थे, एक हिसाब से जान लो। हाँ, लड़की बढ़िया मिल जाए और मांग जांच में का धरा है। अरे लड़की खूब पढ़े लिखे ही। क्योंकि दिहा लिहा कुछ हो जात है। वो तो सही कहा था। तब कितना पढ़े ही लड़किया? अरे लड़किया बहुत पढ़े ही। अच्छा, अच्छा। मने बीएससी उससी किया है? बीएससी किया भाई, पढ़ते ही ना। अच्छा, अच्छा। पढ़त ही ना हो? हाँ, पढ़त ही। भाई पढ़त ही। कपिया ले आओ भैया। तो कपिया का करे मंगाए हो भैया? अरे वो थोड़े काम है। अच्छा, अच्छा। लियो। कपिया मंगाने, पूरा डायरी मंगा ली। कलमियो तो है। मांग जांच हम लिखा है, मजा नहीं। हाँ, वही में लिखा है, अपन बहुत ज्यादा ना आए है, लिखा है, बताए दिए थे जोड़ जाड़ के। वो असल में वो हम ना आए बताए पाई थे, भुलाए जाए पड़त है ना, लम्बा हिसाब किताब। हमरे यहाँ हर चीज बहुत बढ़िया से चलत। तो समझ लियो भैया, का मांग जांच है वहाँ। अब समझे के परबे करी भाई। कहाँ लिखा है वो? हे, यहीं लिखा है, यहीं लिखा है। देखो भैया, यही में ना है कि कोनो में झूठ बोले के है, जौन बात हो का स्पष्ट हम बताए दीत है, ठीक है? सही है, बताओ। हाँ, तो भाई जैसे सभे के लड़का बच्चा पैदा करत है, कितना भर्ती लागत? भर्ती तो लगते है। तब तो भाई देखो, जब ये लड़का पैदा भय हमार, तो भाई लाग गवा कम से कम 80,000 वही टाइम पर लाग के डिलीवरी में। बड़ा ऑपरेशन से भय रहे? हाँ, बड़ा ऑपरेशन से लड़का भवा, 80,000 लाग गवा। ओकरे बाद भैया बरही ठानन, ओमे लाख 1.5 लाख रुपया लाग गवा। फिर और ऐसे बड़ा होत गवा, दवाई, एक तो बहुत बीमार रहा, एकरे पांजर मारत रहा, जियरा धक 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 करे। हाँ, पेटो वेटो ना आई है कुछ। हाँ, ऐसे ऐसे दवाई में यहाँ लाग गवा कम से कम 4 लाख रुपया। ओकरे बाद जब बड़ा भवा तो पढ़ावे लिखावे ला। ज्यादा चोटाई गरहा गिरे के बाद हो। कुछो ना, ज्यादा ना है, उतने में गुर्दवा हिल गए रहा, पकड़ हो गए रहा। अच्छा, अच्छा। हाँ, तो वह ऑपरेशन करावे के पड़ा रहा थोड़ा सा। ओकरे बाद भैया नाव लिखाएन, पढ़ाएन लिखाएन, ओमा कम से कम लाग गए 15-15 लाख रुपया, वो हम लाग गए। पढ़ैया में? पढ़ैया में? अरे वो बहुत पढ़े है, ओका वैसे ना देखो। हाँ, तनी भर एक नंबर से चूक गए ना, डीएम बन जात। अच्छा। और का भैया, वो भाई तैयारियां करते हैं। तैयारी करत है भाई? हाँ, तैयारी करत है। आए हो? तब पूछो, करत है? हाँ। करत है भैया। तो अब वह टोटल मिलाए के 25 लाख रुपया होत है और तीन गुना दे दिया। तो ये बरही, छट्ठी, दर दवाई, खान पियन कुल जोड़ के लेबो? तब ना ली भैया, लगाए हैं तब। 75 लाख रुपया टोटल भवा। तभी बियाह करबो कि बेचत हो का? या कहा तो क्या ना दहेज लियत है? पूरे इलाका में जाओ, केहू घरे बैठ जाओ, जेकरे 1 बीघा है, उन्हों मोटरसाइकिल मांगत है। अरे तो मोटरसाइकिल ले लियो तो 75 लाख मांगत हो। अरे तो हैसियत के हिसाब से मांगित है ना, वैसे तो मांगित ना है कि ना रे? ज्यादा है भैया, इतना हम ना दे पाई, 70 लाख, 75 लाख ही। तू सेवरी, उठैया, बरही, छट्ठी, जवन उ खाइस पीस, तोहरे ना लड़के हैं? कपड़ा लत्ता कुल जोड़ के के तुहें दे पाई भाई? तोहरे लड़के हैं कि ना है? कपड़वा कहाँ जोड़िन है? कपड़वा के तो जान लो डिस्काउंट कर दिया ना, ओका तो जोड़बे ना कि हम सही कहा, तो कुछ चीज ना ही जोड़ेन है, जैसे खर्चा बर्चा जोन दी था, मोटा मोटा जोड़े हो। मोटा ही मोटा जोड़ दिया ना, कुल जोड़ी तब तो 1 करोड़ हो जात। अब यार, चार आदमी सोचिहैं ना कि प्रधान के घरे करे हो है। तब्बे इसे तो लड़कवा बैठा है, 30-32 साल का उमर होइ गई, यही दहेजवे को चसना अरे हो पावत भैया, है। एक कर मुड़ दियत रही। नाई करे, नाई आदमी ठीक रहे ना, आवे तो रोज आवत है तीन चार जने। ऐसे तो घरा बनवाए हैं लूट के। ई घरा खेतवा कुल बेच डरबो, तब्बो नाई दे पइबो। पुरियाबे नहीं करी। भैया, ऐसा है। कहाँ से हो पाई? सुनो भैया, करो और चाहे ना करो भैया, हमें जोन मांगे को का हम मांगब, हमें उतना 75 लखवा चाही। अब करे के भैया, तुम्हें सदिया नाई करे के। तो हमें तो करे ही थे। तब इतना हम ना दे पाइब जितना तोहर बाप कहत हैं। अरे तो कुछ मुँह से बोलबो। 5 लाख रुपया देबे। ठीक है, ठीक है, पक्का रखो तो आओ। ए सार, पक्का मर जाबो सार। 5 लाख पक्का, कैसे पक्का रे? चूतिया कहूँ का, तब बहुत घर हरामी खेत है बेच यार। डारी भाई। कुछ भी करो यार, तब जाओ कहूँ दूसर देख लियो, का करे मेरी यहाँ आयो है। तू सार चाहे रंडुए रह जाबो, हम पूरा लिए 75 लाख। लड़कवा तैयार है, खाली ये नहीं दललिया हेरत है। चुप रहा यार, वजह से दलाली। नाई भवा सदिया हो के। यही हुआ वजह से चाहे ना हुआ। हम इतना सोच लिया ना कि चाहे वो जिंदगी भर रंडुए रह जाए, लेकिन हम लिए तो 75 लाख तब लिया। रंडुए रही, पक्का जाने रहे। हाँ। ना हुए चाहिए तब तो ये। रही रंडुआ है। कवन जरूरी है, पूछो। पूछ लियो, बहुत संस्कारी। अरे। हम जौन कहा वो है कही। तेका शादी की जरूरत है रे? ना। तब? अबहीं कहा रहे हो करबे, फिर कहा था नाई। अरे तो जब काम काम पर 6-6 हजार दिया करे थे तो कौन मतलब है शादी के? भैया बाप पूत एक्के मेर हैं। भैया देखो, नौवा सुने ना बिलान दास, तब्बे कहना ना चलो, माने ना ही गर्मी मार डारियो। अरे तो हम कहें चलिए। दुनियादारी ना बतवाओ भैया, अगर तुम्हें करे को करो, अब ना यहीं से उठ के जाओ। अब्बे दुइ तीन जने और आओ थे घर, हाँ, कैसा बात ना है। अरे का 2 लाख और बढ़ाइ दियो। ये बियाह नहीं करत हम। नहीं, सारे लबलबान ही रे, बाहर काती नाही कर, काती 2 लाख और बढ़ाइ दियो। 2 लाख में का होई रे, जब 75 मांगे थे भैया, तब। ये बियाह नहीं करत हो, का बेचत है, ग्राहक बुलावत है। खेत बेच के लाई? कि जाई चोरी डाका मारी कहूँ? कई बीघा तोरे? कई बीघा? 2-2.5 बीघा है। तब तू का करे हमरे घर चला आयो? जब तोरे 2-2.5 बीघा है तो तू शादी कर पइबो? अरे तो हम नाहीं जाने ना, तू 75 लाख करोड़ के मांगत है दुनिया में भाई? सबे मांगत है। तू जाओ भैया, बिना हम दहेज के शादी ना कर पाई। तू अपन कॉपी बनाए इसे धरे रहो। तो धरा पूरा हाँ, हिसाब धरे रहो इसे। करा है वो। ऐसे जलर बलर मांगो तब के लाई शादी करे तोहरे यहाँ? जेकर साथ दाई गर्ज होई जे आई करे, ठीक है? तोहरे तो 50 जने आवत जात ही। तब यहीं बैठक हुआ रहो तू दिन भर। घर में बना है। हमरे घर से तो ऐसे का मतलब है हो? साहब, तुम्हें हुआँ विदा होके जाए का कि बाहर से लावे का? जैसे खेतवा घरा लिख देते तब का पता हो जात 75 लाख। हाँ भैया। वहाँ हुआ था। वो जुगड़वा सही रहा। इनका सबका मना यह है कि हुआँ कुल बेच के नहीं दो, यहीं रहो। ना, हम यह ना राख पाई भैया फालतू आदमी, सिर्फ आई तो लड़की आई बस। अरे बवाली है भैया, तय छहा लियो, चलो चलिए अपने घरे। नहीं भाई, छहाव ना, इतना नहीं सुविधा है हमरे। करे ना भैया। लाड़े जाए बियाह हो शादी, तो तनी हिसाब किताब से कहते हो भैया। देखो, ना तहार वाली ना इनके वाली, 15 लाख दे दो बस। भग सारे नहीं कहे, हमें बतवाए दियो। चलो भैया, एक चीज बताई, यहो सार है लबलबान, शादी कही थी, अब सोची थे कई डारी, चलो 20,000 रुपया और दे दो, काहे से कर कपड़ा लत्ता तो खरीदे के परी। केतना बड़ा लालची हो तू यार। अरे तो तू कहा थे 15 लाख हो, तू और 20,000 रुपया लद्दा लादत हो, ये कौन बात हो भाई? चलो रह दियो, 15-20 दे दिया जाए ना। 20,000। और टेंट घेंट के जोर लियो, कितना लागी, खान पियन के कितना लागी? अब टेंट घेंट के तो कपिया दियो तो। भैया, खान पियन बहुत तगड़ा चाहिए और कम से कम 900 आदमी बराती है भाई। वाह देखो। 900 आदमी? कहाँ टिकैबो? स्कूल ना आए है? स्कूल में ताला भरा रहत है। अरे खेतवा में कह दे हो भैया। खेतवा में नहीं, वही तालाब ले चली। वो कुल तू अपने घरे भैया समझो का, तू बताओ करे के कि ना है? जोर लो भैया, जोरो। जोरे के हम बताए 20-22 लाख बैठी। 20-22 लाख, 20-22 लाख बैठ जाई और कम से कम 4 लाख रुपया टेंटवा वाला ले। तोहरे का यार फालतू बतवात हो यार, तुम्हें करे के कि नहीं, यू कुल अपने घर का बात है, का बतवात हो? अरे तो कुल जोरी काठी भाई, अपने बजट से आदमी कह पाई कि तोहरे कहे इसे बस धाधा हम कह घरा जोड़ लियो, दहेजवा के मालिक है ना हम, उधर करबो कि नहीं करबो? करा काहे ना जी? तब ठीक है, करबो तब ठीक है भाई। कह डाला। चलो, बधाई हो भाई, तार शादी तय होई गवा। ठीक है, और का बेचो 2 बीघा, चलो। अब कुछ तो करा ही परी। तो तोही लिखवा लो, का करे बेची है? तो बेचबो का करे, लिख दियो। पैसा ले लियो। पैसा ले का ले, हम काट ले उतरा और का। हाँ, ना दियो और का। तो वो सही रही। अरे बेइज्जत करत हो यार। अरे यार, ऐसा बात ना, आखिर तू बेचबो तो हम ही ले ले तो का हुई भैया? अपने घर में रह जाए तो कोनो बुराई। अरे तो हो सकत है कर्जा धत्ता ले लिया जाए, कोनो जरूरी है खेतवा बेचे भबई की हतना दान दे दिया। ये 15-15 लाख के दियत है? अरे मगर अब जो 15 लाख दिए है तो वो बेचे के परबे करी। अरे तो लड़कियो राज करी ना। काहे लड़कवा ना राज करी? वो तो करबे करी, बहुत शुद्ध लड़का। 15 लखवा कहाँ जात है? चलो बताओ का है तो। तो भैया पक्का समझिए अब। हाँ, पक्का है ये। तब ठीक है भैया। हाँ। का? यार, वो दलिया रखा है, चलो यहाँ पिया जाए, मुर्गवा रखा है, पता नहीं तू यहाँ का करत हो। भाग रे, भाग। चलो यार, चलो जी। चल यार, बहुत देर हो। सब पियला है सारे बपो पुतो। का तो भैया? कुछो ना, समझित है आपस में। अरे वो तो ना सुन लियो कि जौन दारू शराब के बात करी सी। आए रहा गोहराई नहीं जने चल गोबरा दारू। सार मजाक गोबरे का नाव है के? मजाक ना करत असल में। नौवा है के का? विजय। विजय ओकर गोबरे नाई नाव है। अरे, अरे, के वो असल में का भवा कि ओकरे वहीं जल्दी अखिया के ऑपरेशन भवा है, वो मोतियाबिंद तो है, कम देखात है ओकरे ना, वो चीन्ह नाई पाई जानिस कि वो हुए एकर कौनो गोबरा हुए, तो विजय नाव है का भैया? हमार तो विजय नाव है, गोबर ओबर ना नाव। कुछ गड़बड़ लागत है। अरे भैया, पियला है लड़का, पक्का बात जाने रे। कौनो गड़बड़ ना है भैया। कैसे तोहरे मुहारे पाओ गोहराई? अरे कहन की नाई चीज लिखा पढ़े में विजय हुई, मगर नौवा है जैसे गौवा में लड़के वाले गोबरन कह के पुकारत हुई हैं का? के कही हम मुँह में मत मार के करी। तै सारे चुप रह रे, तै का बोलत? देखो यही एंगल से पता लागत है। अश्लील बात ना बोलो सार। चलो ठीक है, कौनो बात ना है, आवा जाए कहे, आवा जाए तो। हाँ? आवे सोमवार के। सोमवार मंगल ना, हम सोच के बताई भाई। सोच का? हाँ। हाँ भैया का? भैया? दुविधा लागत है हमें भाई, रुको, हम सोच के बताई, वही ना बताए पाइब क्लियर। तब चलो, तब बाद में बतावा जीवन है। दारू शराब के माजरा बहुत बेकार होत है। तो नाहीं करबो भैया? धा धा हो। अरे यार, तब लड़का हुआ कर खुशी होइ गए रहा, कितना होइ गया, तो तू क्लियर हाँ, तो तय तमाम होइ जात, मगर अब दुविधा होइ गए। खाली लड़का के बिटियो के नाहीं देखे के, बिटियो के जिंदगी देखे के। अंचक पंचा बतुआत हो, ओकर जिंदगिया तो बढ़िया रहबे करत। जब हियाँ आ जाए तो तोरा सब देखत हो, पूरा प्रॉपर्टी है। जयराम भैया चलित है, जोड़ होइ गए, अब बाद में हम सोच के नहीं तो बताए। नंबरवा अपन दिहा जाओ, नंबरवा दिहा जाओ। ले लो नंबरवा। बोलो। 80520। 80 92। ठीक है, ठीक। तो फोनवा पे मिलाई था। हाँ, तो मिलाओ, बताए सोच के। ठीक है, ठीक है, जाओ। कैंसिल वैंसिल ना करो। कैंसिल वैंसिल ना करो। सार अब तू रह जाबो रड़ुए, तहार बियाह ना होई अब। तो हम का करी जब वो सारी बैग आएगा था? तो सार तक 20 चक्कर कहेन कि दारू शराब छोड़ देता है, लेकिन काहे रे सारे न मानत ही। सार हुआँ बगिया में पार्टी करवाए रहे हो। अरे अब करवाए। ओहो सार हरामी, ओका देखे के चाही कि के बैठा है, के ना बैठा है, जो तक कहिस कि चलो। सार लड़पट्टा रहे, मारी मिटाई दी, तब ना करिए लागत। ना, अब ना करिए, होबो ना करी तहार अब। अब ना हुई तहार। अब हम एक ठो और शादी आपन करब, तहार ना हुई। ए नहीं भैया तो गए रहा तो महीना बनो हो। कहाँ? रुको तो। भैया? वो बिलान दास के यहाँ तो महीना तो ही गए रहा। हाँ, वहीं तो गए ना। तो ये लड़कवा दारू शराब पियत है हो? हाँ, दरुइया तो पीता रे, हर दिन भर पिए रहा, तो बगैर पिए ओकर एको मिनट चलता है ना। हाँ। तब? तो अपनो पियत हुई प्रधानवा? तब वो दिना भर पिए रहत है। नीक भई बच गवा गए भैया। अब बहुत बड़ा बेवड़ा है। अरे हमरे शादी भी माजरा में आए ना भैया। अच्छा ठीक है। हाँ। देख लो भैया, ठीक है लड़का वैसे, लेकिन दारू वारू अरे ठीक का है भैया, बेवड़ा के यहाँ शादी करे जाब जा, चलो हो।